केतना बटोरा है ना, पाती झर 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 झर, एकदम दिमाग खराब होइ जात है। दिन भर इही में जूझत रहे मनई। हला दीदी, ले चला बनवा, छेमी ले आई है, आदी ले आई है, प्याज ले आई है। का बने? आ का बने, का कहत हइन मौसी, आलू का उदा, ओ जब से आए हैं न, नाकी के चना चबवाए दे हैं। अबे काल ही निमोना बना रहा, परव परेठा बना रहा, फिर आज आई गवाई। तो का करी, जवन कहत हइन, हाँ, अम्मा तो नहीं ओरी से हइन, ले आवा, ले आवा, हमार बहिन आई बा है, तो सुबह मिर्चू कई देखावत हऊ, तो का करी? ये बा हम सबे कहे होइत बनोई भी ना, तो फाट सुलुक जात उनकर की। अरे हमार सबके बात छोड़ा, हमार सबके अब हम माई बाप आई होते न बना होते तब देखा। घरा पलट जाते। बूढ़ा ना, अब लगत अटे बहिनिया के लइके रही ही, हमार सबके काम ना लगे उनसे। हाँ, तब का, जब से बहिन आई पे तब से हमें सबके बहुत गोर रहत ही। काल से बिटिया माँ कुल्ला कह देहेस, तो मौसी के दिन, "छी, छी, लड़किया बच्चा अच्छा लगत है, कुल्ला पेशाब ना आए।" अब बताओ, जो लड़किया बच्चा है, तो कुल्ला पेशाब तो करबे करी। हाँ, तब का ने? बोलत ही ऐसे जैसे अपना कबो करी ना यही लड़किया बच्चन का। हाँ, ऐसे बहुत हो गया। बुझावत हिन। छोड़ तू, हटाओ तू। तो हमें सबका का कही, नरकटियन के नैया तन्ने साड़ी पहनत हिन, साड़ियो पहने के ना सहुरवन के, कितना सहूर बा। जा तू, पता नहीं उनका पतोहियन कैसे आई बेचारियन रही ही उनकरे घरे में। अब का जनी अखे आए बाई जुड़ाता है, वही के मूड़े माथे कुल छोड़े रहत है, अपना यहाँ जाई ही, वहाँ जाई ही, रिश्तेदारी पूरा नाच चुकी होई ही। तब का ना, अब जब आई कि ना महीना भर टिकुन जाथिन। हाँ, तब का, क्यों नामो ना लेते चली जा। अब हमरे सबके नैहरे वाले आए होते, हम सब अपन बहिन बोलाए लेत, तब और इनकर सब एक जर जाता है, और इन बियाहे के बाद आई आई बैठी हईन। हाँ, काहे ना जर जा, उनका बहिन हवई ने। बैठा बैठा खियावत हईन दोनों जनी। चला, अब हाँ, अम्मा के ननद आई होती ना, त अम्मा के चट्ट होई जाते मोह। अरे दीदी, का होता? का होत बिट्टी, चाय वाय पिए के नाई, ते तो बरवा हमरे मोहना में नाई देबे। हाँ, कल ये कटाए ना, वही हम कहे, "देख, नीक लागत है दीदी।" तब का बहुत सुंदर लागत है। हाँ, सड़िया देख दीदी, नीक लागत है, 5000 के ले रहे लूलू मॉल से। हाँ, बढ़िया तो बटबे की है। हाँ, लखनऊ से खरीदी थे, हर का साड़ी हमें जमबे नाई करत है। तोरे दू दू पतोह वहीं नियस लुगरी पहिनत हिन, जैसे अब वहीं बुजेरी बुढ़ाई गई हैं। ए, जनतू नाई, सड़ी गली लुगरी पाए हैं, वही एक एक रोज रंगावत हिन। का 2000, 4000 के इनकर बाप देहे बा। का करबू, 500 के लुगरी ते को पाए नाई रहिन, वही पाए हैं 200, 250 वाली, तो चट झमकावत हिन रोज। वही तो ना, छोड़ जाए दे, हमरे टक्कर के क्यों थोड़ी जवन तू देह रहू मत खाई ना, वही धरे हैं, कतौ वहीं जइही, नैहरे ससुरे, वही हमेशा पहन के जइही, 5000 के। वही सबके देखाई नहीं, ये हमरे धोती बढ़िया बा। हम दूसरे को देइत है, त ऐसे ही 4-5 हजार के दे देइत है। सस्ती साड़ी हमरे मने नाई भौतई। अब एका सोचत ही, एक दाईं पहन के छोड़ दे, ये सबे पहने ही। का करे, छोड़ देबू, नहीं दे देबू, रहे दू, उठाई दू, हम पहनब ना। हाँ, ठीक बाटे, दे देब, तोहन पहनो। ये दीदी, देख, रान पर उसे देखत है, सब पापड़ बनाई ना आवता। तोहरे दू दू पतोह हईन, खाली थू थू लई लई टहरत हईन। कह दे अपन पापड़ सापड़ बनाई ले। ए दीदी, अब हमरे देख लखनऊ में हम सब पापड़ ओपड़ बनाइत नाई। अरे तू चिंता जिन कर, बनवाई देबे ढेर के, खुदे तू ले जाओ। तब गल्ली कुच्ची में घर बा, न दुआर बा, न छत बा, छते पूरा फैलाई दे हन सोलर सिस्टम। यही तो लाइट तोहरे हियाँ ना, हमरे हियाँ पूरा सोलर से चलत है, हम सबे लाइट ओइट ना यूज करती। अरे आज हम अजुई बोल देते, बने देही नहीं, सभी का करही बैठ बैठ, और दू ठो रोटी पाई लिहिन, बलकाई लिहिन, बस सोइन, दिन भर उहे खटिया कर तोरत अहिन। उहे चीज ना, गाड़ी भर एक जगह बाटे, नहीं त हम खुदे इतना सहूर, हमरे सूजी के पापड़, साबूदाना के, चौरे के, कुली के पापड़ बनाई देत, आलू के चिप्स काट देई, आलू ओलू मार घरे के भवा बाटे, कह दे बनाई ना आवत जाई। तब कब बनाई ही ने? अब बढ़वाई बनाए दीदी, हम अउ लई जाब। हाँ, तब का लेहे जाऊ, यहीं से बनवाए देता ही। और कह देता ही बनवत जाई। देखा था सबेरे से नहाए के मूड़ छोड़े हैं, नहीं कहता है दू दू जनी हैं, तेल धाई के मूड़े पे तेल धाई दे, सेंग टुकली लगाई दे, आपन चमकाए ले ही बस। बुढ़िया दके पूछत, आग नहीं दे जर जाई। आजकल के पतोह वैसे ही हैं। एके हमार पतोह, "मम्मी जी लाओ ये कर दूं, मम्मी जी लाओ वो कर दूं।" एकदम हमरे एकदम पीछे पड़ी रहत अब हाँ। कहबे रच के तेल लिया धाई देना रे, जवन कर, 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 कर करी ही है ना, हम कह रही है, बाप रे। जैसे लागत है कि पता ना कैसे अपने महतारी बाप के संग हे रहत है। दीदी, लागत है कि हमरे पतोह आई बा। नाही बिट्टी, तोरे तो लागत है भाई बियाह ही ना भवा। ना? तब का? हाँ, ऐसे पतोहुअन हमार जइहीं हमरे संग कतौ शादी बियाह में ना, बगले खड़ी होइ जाब, कहीं आपकी दीदी हैं। हाँ। हम कही तो नाई, दीदी थोड़ी ना आई। अरे, तो हमसे 5-6 साल का छोटा तो बाटू। हाँ, बस मोटइया से थोड़ा कटी था, नहीं तबे शिल्पा शेट्टी तो हमरे आगे समझ ल भाई। वो तू गऊ है शहर में, खाए लागू हो पिज्जा बर्गर रोज रोज, तबई मोटाई नहीं, गऊ। लखनऊ में कबाब और पराठा लइ लइ धाई धाई यही तोहरे जीजा, उहे खाई खाई एकदम पसर गए, बिरयानी खाई था। अब ये कुल जानत हऊ, वही चटर पटर इतना बनत रहत है, लड़कियन हन, दाई कही, "मम्मा चलो पिज्जा खाने चलें", केएफसी लेके चला जाई, चिकन खा फ्राई वाला। अच्छा, हम कहे छिम्मी निकोल के घुघरी बनाने आवत जा नाश्ता तो कहे तौ दुल्हनिया से। हाँ। कहि देह कब्बई बनवत होइहीं ना। नहीं तो कहा पास्ता बनवाई देई। नहीं, पास्ता फास्ता रात बनवावे के, पापड़ बनवावे, पापड़ जा। कहि दे पापड़ बनवा जा। हाँ, बैठी गया गई दुनो जनी फालतू आई, कुछ न कुछ काम कराई, पूरा दुपहरिया कैसे बीते, अपन उही में रही जूझी तो न सहूर होई ने दीदी, कह दे हम बताई देत ही ने, चलई बनवाई आलू आलू कह बैठे आवाई, कह दे। ए दुल्हनिया। काम वाम करवउबइ अब की? काम साम करे दिन भर दुपहरिया भर सब खाली रील चलइहीं, उहे रील देखिहीं। आपड़ पापड़ बनइले, हमहू दुइ दिन में चलब, हमहू लइ चलब की इहीं बैठिन रहबइ? ई बिदत आइन है, जौन पाउडर लहसुन खूब भवा बाटइ है। ए दीदी, का तही लहसुन भा बाटइ, पैक कइ देहे जाए लागब त। एका न सुनही दीदी, जाए दुकाने में घंटी बजाए बजाए जोर जोर कहब, नहीं तो लई लेब दुई लच्छी, का कई लेही। चले सोई, कौन काम बा? पापड़ बनी तब उठब अपन। चाय बनाऊ तू बताऊ। इन्हन के सोची था ना, हमसे दौड़ौते ही रही दिन भर। पतोहू चाय बनाई दे तू तो बढ़िया रहा, मस्त से हम पीत। क्या देखा बना? ले अब आ कहीं मौसी गिर गई। हाथ तरी की। चाय बनाई पतोहू। अरे यार, केहू ना देखे। तेरे संग। कैसन मौसी नीचवा बैठी हो, ऊपर बैठा? अरे, नीचे ठंडा लग रहा था। हाँ, भटोरा हटोरा ना बैठा था, कुछ साड़ी गंदा हो जाए। नीचे ठंडा लागत रहा, जमीन से जुड़ा रहा चाहे इंसान के, अपने माटी के ना भुलाए। भले लखनऊ में हम फ्लैट में रही था, लेकिन यहीं आई था, माटी में रहे लागी था। हाँ, का कहत रहू, चाय बनवेबी? चाय बने दे तू तो अच्छा रहा। दूध ना है ना। कोर्री बनाई दे ना। ब्लैक कॉफी बनाई दे विदाउट शुगर। चलो ठीक बाटे, हाँ। बना देते ही। पूछे ना, देखिन त ना गिरत की। पतोहू। हाँ। अब मौसी? बैठी रहे, ओकरे पहले देखू हमें तू। फट से आवाज आई है। वही तो कुकुरिया गिर परी फट से। अरे मोरे माई, मार जा। पिल्लवा, अरे मोरे मार पिल्लवा। चल जान नाई जाना, नहीं बताई देते, बेइज्जती यही होते छिनारी के, मोट के गांड लई पसर गए। सोफा पर मात नाई है, दब के सोफा। करे छोटकी, हाँ? मौसी के मिर्गी आवत है का? अब हम का जानी? हम गए भुइयां लोटत रही कुकुरे मती। भुइयां लोटत रही? हाँ, हम पूछे मौसी कैसे भुइयां लोटत हूँ, कहत है कुछ ना। हे दुल्हन, अबे तक से तोहार सब छिम्मिये निकलवाता। अरे अम्मा, मशीन थोड़ी नहीं है, धीरे धीरे कमवा करता ही बाही कुल। आए तो बहिनी, अब तक घुघरी बन के दे दे होतू बहिन के हमरे नाश्ता। रोज आए 2-3 दिन आइन है, तब 7 ही बजे दे दू नाश्ता। अब सुन गया कि 4 दिन रुकी ही, तब टिक्कर से कह लागू। अरे अम्मा, और घरा कमवा बाटे है, करत त बटबई करी ना, कहाँ हमने बैठ गई है ई? अच्छा, ई कुल छोड़ा जाए दे, हम छील लेत हई, 10 मिनट में वहाँ छील के ओहर कर देबे। जा तू सबे पापड़ बनाई आवा, हमार बहिनी ले जाई और सैगर के बनाई आवा आलू के। अरे तो सामान उमान आए कि हाथे के मैल हो, छोड़ा धई देई। हाथ कौन सामान नाई बा, आलू उलू तो बटबई की है। हाँ जा, जीरा लेहे आवा, सूजी लेहे आवा, साबूदाना लेहे आवा, मरचा लेहे आवा। का करे, 10 किस्म का बने, खाली आलू बने के रख दा ना, सूजी फूजी बता। अरे तो लिए ही ने का, घरवा बिना ना बनी? घरवा बिना ना बने। जा अम्मा, जा लेहे आवा। चला ठीक बा, हम जौन जौन नाई बा बताए दे, लेत आउबे। जा, दुकनिया वाले के हम फोन कर देबे। जीरा, मरचा और कड़क की पन्नी लेहे आओ, और बड़ी के ठे पन्नी लेहे आओ। हाँ, खूब सैगर के बनाई देहु। का करे सैगर का बने, जना हाथी ओथी बा का घरा में? सुनो ना, का मौसिया लेके जाई ही, आ गए ने एक में काम हड़वाई बिना। हे भगवान, इनकर तो ना कोन ना लाग रहता। अबे कहीं है आलू कौरई बिदा, अबे पापड़ खइहन। खवासी भैया इन बने नाहीं पावत हइन का अपने घरे जाए के? बैठी हइन या, हमका त लागत ना होली बिताई के जइही। हाँ, तब का ना, कई दिन होली बटवाई के रहा है। हाँ। ऐसे गुस्सा नाहीं लगता, यही काम काम अड़वत रहते हैं, तब जाए जियरा उबियाई जाते हैं और तने का कही, का करत जात हो तू सभीन? हाँ, दिन भर रील देखा थी। हाँ। दिमाग खराब करा थी। ए पतोहू, पतोहू, कब से कहे चाय बनाई दे भाई, ये सब बनाई। कब है मौसी? कहत ही दुलहिन, नहीं चाय बनाई दिए तू, कहे रहे ओका, नाई चीनी बा, नाई दूध बा, तो कॉफी बनाई दे बिना शुगर का। कहाँ बा है कॉफी? हला ला। दीदी, सामान लेके आई गे? हाँ, पापड़ बनवाई बिना लेके आए हैं, जीरा, मरचा और कुल सामान जौन कहे रही, सूजी फूजी कुल लेत आई है। और नाश्ता बनाई देवा कि हूँ रोज हमरे बहिनी के नूडल्स वूडल्स कुल ले आए है। चाउमीन आइब का? हाँ, 7 बजे नाश्ता बनावे के चाहे तो दोपहरिया उठ उठे छिम्मी निकोलम टाइम पास करे हैं। ला तब चाउमीन बनवा। जीव जर गया हमार। आई, पकड़ा। पकड़ लेबू। आई। ए दीदी, बड़ा ओजन अबे बा। तो पापड़ बनवाई जात ही। हाँ, तो पापड़ बनाई देबे, घुघरी खाए बाटे, रहाई दे। चला फट्टे से दुआरे लइके आवत जा, चौरे वाला और आलू वाला पापड़ बनवाई लेई हम फट्टा से बाटी। ओकरे बाद ना दूसरी टाइम दीदी चाउमीन बनाई दे, चटपटा खाई लेवा जाए। हाँ। होइया बा है का? अब बहस करबू का खड़ी होई के? बहुत बोलत ह चिमिरखी, ये सब बाटई हैं। जा बनवाई लू साइकिल। जेकरे होइया रहत उहे चाउमीन खात ह का? जाए दे तू, सुन, जाए के साइकिल के बनवाई लू खूब जीरा मरचा नाई के अपने मन के। आउ इन्हन का आवत नाई बनवाई, बैठ के बनवाई लू। हे दीदी, कहत ही बड़का टोपवा उतार दे बरजवा पे से, 20 किलो आलू उबलवाई नाई। हाँ, नाई तो टेढ़ बाकुल, टेढ़ बाकुल बनाई के धई देही। इन्हन जनतू नाई, मोट मोट गाँज देही जल्दी से, जौने छुट्टी हो जाई। नाही, ऐसे थोड़ो बनवाओ। बनवाओ। जा। जा दे दीदी, तई नाई बोल सकते, अब हाँ तई बोलबे कहीं बूढ़ा तू बोलत हऊ, हाँ। हम तो बोलिन सकी। तब का तो सिल मोहब्बत करी, बात थोड़ो देहराई ही तोहर। हाँ। सुन लई कहीं मेहमान हैं, जा। बड़की दुलहिन, चटाई लियावा, चटाई बिछावा, जात ही बनवाइत हम। का करत हऊ अम्मा? ये पापड़ बनवत हई दुलहिन। अच्छा, पापड़ बनता? हाँ। बढ़िया बा, बनाई ले। तब। इहाँ हमरे दीदी के हियाँ दू दू जनी हैं, दू दू पतोह हैं, का मजाल है कुछ कइले हैं। हाँ। हाँ। अरे उन्हन कुछ नाई करती, उन्हन कुछ सहूरे नाई बा। उहे चीज देखत हऊ अम्मा, तू अकेल हऊ न बिटियन पतोह, तवन इतना पापड़ बनाई इतना आऊ। कुल बनाई नाई है, ये भाई इतना बा चलत हई बनवाई। चला बढ़िया बाटे, बनाई ले। हाँ। केतना निक निक पापड़ बनाए हऊ। तब। का अम्मा छेड़ बियान बा का? हाँ, हमार छेड़ियो बियान बे ने। अच्छा। तब। चला, अच्छा बाटे। हाँ, 1 किलो दूध लागत है, सबेरे गरम कइना आऊ। और पी लेइत है। नगद बा पी लेत हू त। हाँ। हाँ। पी लेबै दुलहिन, यही से हमरे बहुत ताकत होइ गई बा। अच्छा, बढ़िया बा। तब। कहत है अम्मा, आधा आधा लीटर चार दिने हमहू के दे दे तू। लखनऊ चली जाब, ओकरे बाद बाई पी ली, उनकरे सब खिया त कहबै रच के कॉफी बनाई दे, चाय बनाई दे, त जुहाबै नाई करतई। बताउब ना केहू से, छेड़ी के दूध है, पी लेबै, उम्मे का बा जना। बतावल, उ छेड़ी के दूध बतावे के परबै न करे तोहार। उ कह देबू कि भैंसी के दूध हो गइल लियाए है ना। केहू जाने थोड़ी ना। हाँ, केहू जाने ना, आऊ हम 1 किलो देब। हाँ, 1 किलो अपना के धई देबै, 1 किलो तोहाई दे देबै। कहत है अम्मा, तू सुने कोहड़ौरी ना आए हऊ। हाँ, ना आए तो है। चला, कहत है अम्मा ना, हमरे हियाँ सहत ना आए। तोहरे? हाँ, और निमोना उमोना जानत हऊ, हमरे वो बहुत खात हैं। हाँ। त हम कहे चट्ठे दई दिहू त। चट्ठी कहत हऊ दुलहिन, 3 किलो के नाए है, 4 किलो के। हाँ। 5 किलो के। ओके आधा तोहई दे देब, आधा हम ले लेबै। चला, हाँ। तोहरी की नइया के बा तब त। आ उही में अपने में का आधा तोहई दे देब, अपने में के ना इतना, इतना। देखा, हम बा करेजा रहे चाहे देई वाले के। हाँ। यही हमरे दीदी हईन। हाँ। अरे राम रे, उनकरे हाथे कुछ उठत ना। अरे बहिनी। मिठाई सिठाई सारी जाए दे। तोहार दीदी, तोहार दीदी तो और गाढ़ हैं। इतना केहू के रान पड़ोसी है न, कभौ न छिड़कती। सड़ जात कहीं लेबे रे, लेबे रे। लेबे रे। गन्हौरा चीज देही और नगद चीज न देही। अरे माई बनवाई ली क्या? हाँ? रहै दे बिटिया, हम बनाई लेबे, हे छेड़िया हमार बड़ी उ बात है। इहे पपड़वा उपड़वा ने नीक लागत है, गउँवा उआ में कुल बन जात घरे ना, छान ओन के खा, बड़ा सोन नीक लागत है। अच्छा लागत। अब शहर में हम सब है, केतना खरीद लेबै ना, केतना लाए नाई होता है। इतना बड़ा टाकी बा दुलहिन, वही में भर के कुल बनाई के धरब। अबे ओथा के बनाउब, आलू के बनाउब, अउ चौरा के बनाउब, मूंग बाटे ओकर बनाउब। अरे अम्मा, नैहरे में हम रहे त साबूदाना के, सूजी के, साबूदानवा चौरे के पीस पीस हम सबे भात दई दई बनवत रहे। आजकल के बिटिहनी त आग नाई जाई जाए। आजकल के बिटिहनी तुहै खाली, अब हाँ कहब त दुलहिन तोहै नेवल लागी। खाली उहै मुँह सवार लेही अउ लाली लगाइ लेही हगा। हगा लगाइ लेही, बहुत नीक उहै त, उहै दुई मिली, हम इतना ही कहत है न माई। नाही बिटिया, तोहै के का करे कही। सही बात है, बनाई ले त कहत ही न अम्मा, जात ही बंसी सबे से कह देबे, दू दू जनी हैं, बैठ बैठ खाली छितराए रही हैं। हाँ, और का? और दीदी से अपने कह देब, सामान वामान लिया दे, पापड़ ओपड़ बनवा लेके जाब की। अरे भले की। आ सब कहे अपने बहनी औरे गई रहू का लेके आऊ। ए बिटिया, जाए लागू त हमहू के बताऊ, हम पपड़वा तोड़ के तोहू के दे देबे। हाँ, काहे ना बताऊ भाई, ये बताऊ। बनवाई लिहू, और इहियो आपन हम दे देबै ने, तू लिहे जाऊ। ठीक बा अम्मा, काहे ना आए, अब कई दिन में जाबू तू? अब इहे चार दिन में जाब, का करबै? चार दिन में। रही तब, लेकिन ये मनई नाई लागत, देखत है ये सबे जरत हइन, जब से आई है, दू दू पतोह हइन, मौसी आई गई, मौसी आई गई, छिछिना ओकर नहीं। पतोहिया ना बहुत जरत है, सुलगत। एके दतहिया हौ ना, उ तो और सुलगत। अरे, उ तो और कंटाइन है की। अरे दुलहिन, हमसे बोल चाल ना आई जात। जानू? ओका कौनो बतिये कहा कुकुरिन की नहीं है, लोक ले। तो अब छोट बड़े को हम ना हम ना करे। चाहे जे रहे। वही के न्याय ने एकऊ सिखाता। एकऊ हमें घघोट के चढ़ बैठत। हम कहा जो वहर, तो अपने घरे रहो, हम अपने घरे। तब कना आवत ही खर्चा चलावे क्या? तब। ए अम्मा, एक के ऊपर एक जिन लादा, टूट जाए। नहीं, वैसे धई दिया, वहाँ है घमवा करत है। अब हम ए छाह बाटे रची बनैले, तू घमवा बनैले, बनैले। हाँ। अरे अम्मा, ऊपर से तेलवा लगाई दे। हाँ, ऊपर से हम कहा जौने छोड़ दी। हाँ, अरे हमरे बड़ा सहूर बाटे। सही में रहाइन चाहे की। का? एके हमार बहिन बाटे, केथक सहूर नाई ने, वैसे दू ठे पतोह लेके आइबे। तब का, बहिन तोहार कजनी का उनके सहूर। चलता ही अम्मा। दिन भर सोई रही ही। देखित ही से ना, अपने दुआरवा से देखित, कतौ बेडे पे सोई रही, कतौ एके सोफा बा, ओपा सोई रही। जना सोए के उनकर आदत पड़ गई बा। चल अम्मा, तू बनाई ले, जाता ही हम बनवाऊ। हाँ, जा। तब का? जा बनवा लियो, लेकिन बताऊ, हमार माँ छू जाऊ, ऐसे ही जाऊ। हम देब तोहै पापड़। ठीक बा। बनवा दुलहिन बनवा। देखी तोहई सबके लिया बहिनी तेल फूलेल लगाऊ बहिन आई कीन। ए तो तेल लाग ना आइबा। बोलहिन त खाली सीखे हऊ, तेल नाई लागबा। बनवा ओका हाथ, लिया बहिनी रे। धई के ओका पीस दे, ऐसे ही बनत ह पापड़। नैहर में कबहू बनाए नाई है का? बनाए है, इहा काहे नाई बनाए है? बा देश के माई, ई कैसे फैलाउबू? भतार की क्या आटा वैसे बनत ह पापड़? अब कैसे बने, बताई दे। अच्छा। एक आप कैसे उचरबू? निकर, हम बतावत ही, एका काच। कस तू ना मौसी, तू का करबू, बस बुझावे बैठी हऊ का? बोलबू त वहाँ पीट देबै धई के। बोलत की नाई ला जा, तू छोटे से बोलत ही, बड़े से बोलत ही, यही सहूर सिखाए बना हमार दीदी। ओइसे ऊ सुने, हमसे न सुनाए जानू। ई पीस दिहू, अब दोबारा बनाऊ त बेकार होई जाए। भतार की क्याटी नहीं, केथक सहूर नाई ने। तोसी भल त हमार पतोह बा, शहर का हवई, लेकिन कुलिक सहूर बा। हाँ, वही YouTube पे देख देख बनवा। तो तू सभी देख के बनाई दी YouTube पे, उहू बिना सहूर चाहे YouTube पे देख देख। बोलत हमें सरसों को तो माई है हमार। कहाँ गई ऊ? दीदी, ये ते और काज नीचे है। ले, चल धर। का दुलहिन? का मौसी? जवन पापड़ बनवत ही ने, कैसे होए बतावा? हम का जानी कैसे होए? एक तो तू सभी आलू पीसू ना, हम सभी पीस पीस बनवत रहे। घसनी पाए रहू, घस दिहू, दरे दरे ढोकई धई दे हऊ। भतार की काटी एस बनाए रही कि हाँ, अब देखा, ऐसे बनाई जात है। तबउ न होए, जा फैले आवा मस्त क, ला। दा मौसी, हम ले जाई छते पे डाल देई। हाँ, डाल, डाल। बने हो तू छते पे ना, तब यहाँ से लग जाई। लेके जा, डाल के आवा। एक अक्खे, एक अक्खे, एक अक्खे होए, ला। त का भा होए, का करत जाबू? तेलउ फुलेल नाइन का तोहरे हियाँ? केतना लियाई रखे हैं? ले, ले, बनवा लड्डू, एस द चकई धरा हुई पे। बनाओ तो न मौसी, बाबा, जब बनवा था वो। मौसी बनाई ही क्या? भतार की क्या टंग नहीं बनाउबू कि हम बनाउबई? मौसी के बनवाई खो, तू ही लखनऊ में ना बनाई लेतिन। सब कान मौसी तो जाना चढ़ाई के आए हैं। बढ़िया, इन्हें सभी सोचत अहिन ना, मौसी ये बनवाई, इनसे सबसे बनवाओ कि हम बनउबई। यहीं बैठी रह, पेंगल पादर दुनिया भरे का अपन बनवाई। हाँ, बनवा जैसे हम बनाए रहे, देखी। एक जनी गई हैं डाले, देखा डाल का आवे दे। हाँ, बनवा तहु ऐसे बनवा निक्के। सहूर सीखबू तब होए, कैसे ही होए। वैसे हमरे दीदी के हियाँ आई गयो, तोहार सब एक बीत गया दुलहिन, हमरे हियाँ आए हो तू संझा सबेरे मोंगरा पाऊ तू। हमरे जवन सास अहिन, हम भले नए जमाने का, सास हमार त बाप रे। देखा सही बा। हाँ, बढ़िया बा, मुँह हम नाई दे, हाँ। इही लागे छंतु खाई लेइत। ले जाई ऐसे प्लास्टिक ये ना पर, ओ थोड़ा तेलवा में ना आ जाए और हम तड़तड़ाए खोई जाए। दीदी कहे रहे खूब बड़ी पन्नी ले आऊ, अब बड़ा पन्नी लिया होतिन, उही चकई नाई ने, खाली ऐसे ऐसे कह दे, तू जल्दी हो जाता है। हाँ, तब का ना। हे मौसी, तो उचरत बटवाई नाई करा। कैसे ना उचरे, लेके जा उचारा। अब छोटका तू लइके जाऊ, दो दैया हम लइके गए, गोड़ पिराए ना लगे का हमार? तू सब तो पटिया इतिन में मरी जाता हूँ। ले मौसी बनवा, बनवे बैठी आओ। हटा, हटा बनवा तही ले जे तू ना आवा। दौड़ाओ तोहे 10 दैया ना, सही हो जाबू। दीदी लइके जाता ही। काहे दीदी लइके जाता ही, तू का करबू? तोहे देखत ही बहुत जांगर चोरावत हूँ। कुल दीदी ये कह रही। हाँ, नहीं है, नहीं तो कुल तेलवा नहीं दूही। हाँ, तेलवा ना नाव तो कैसे छोड़े? ले, ले जे नावा। ले, ले जे नाइक लेके आवा। इही खोल दे। सोचे तऊ छितराई जाई ने, इहे तो चाहत हूँ। तबे वही दिन गारी सुने रहू। दुल्हनिया आवा। नहीं बैठ दुल्हनिया, नहीं बैठ। भतरा गाड़ी दौड़ाओ, बहुत काई काई करत है। दौड़त तो है। दुनौ जनी एक्कई गाड़ी हगत हू, एक्कई गाड़ी खात हू, जानू। हम नहकई बीच में पड़ जाइत है। हम मतलब बनवावत रहे पापड़, हम के चली बनवाइल, तू सब हमही बजाई दू। ले अरे, बनवा। का मौसी बनौतू काहे ने? मौसी आई बाटे तोहारी है कुल करई। लाज नाई लागत मौसी के सास ही पापड़ बनवावत हू। तोहे कहे चाहे मौसी तू बैठे, अबे तक एक जनी कॉफी बनाई के नाई दिहिन। थक गए। हाँ, एक्कई फेरवा में तू थक गया। बनौतू काहे ने? त का हमें फनाई लेत गई हऊ? हाँ, यही बनाई ही, यही डाली ही, ले जनावा अब। कैसन नावा? लेके जा। हम बनाए नावा। काहे ले जा, दुई चक्कर थक गऊ? अच्छा, मन तू बनवा। बनवा मौसी, देखी कैसे बनवा। हाँ, काहे ना बनाऊ भाई? जा डाल का आऊ। नहीं, बनवा तब ना। बनवा तब। अब हम तन्ना से नाई के चली आइब। ए राम रे, जंगर चट्टिन है कुल मिली, का बताई, नहकई फनवाई दे, बच अरे मोरे माई, हमें बेटउआ के दूधवा डब्बवा। हे छोटकी, मारता। ले। एक तो चार ठो चबर पिलाई लिया रखे है ना, जीव रोग होइगा मौसी, तोसे का बताई। दौड़ रे, गोसैया गाड़े। मन त करत ना, ये उठा पलट दे ये बहा। अरे पपड़वा जिन पलटा। लइके जाब, हमई भरे के बनई ले जा, तू सब आपन बनाऊ। या दुलहिन आई गई, अबे तक तू पचर पचर करता हूँ। बनवा। हे देखा मौसी ने समझाई ले। दहजी ना आवत ही पूरा हम चली जाबे, बनाओ जाऊ ही। तोहर ये ना आए बैठ। पहले 1 मिनट तू सब डिसाइड करा के जाए। हम तो ना जाबे, जा। हाँ, तो तब तू एकदम ही छट जात हई हम, बनवत जाई ही। पापड़ बनवत हई कि जीव का बाहर। ए दीदी, रही जी बोलावत ही ने, आई है हम इनकर पापड़ बनवाई। इहाँ आउ त, आवे त बनउबू? बनवत हऊ न मौसी। अच्छा रह जा, हम बनवत हई। का मौसी, कब तू बैठी हऊ है? बनवाई ले तू रची। करे बिट्टी, तई के लपटिया लाई देहस तोका? अरे दीदी, देखत है, एक मिली छोड़ के भागी, कहत आटे जात ही हम ना बनउबे। ए मामी, एक फेरवा गई, थाकी गईन, कहत ही न तू जा, दुनो मिली पट जाई, तीन में मर जात तई चल उठ के बैठ ओहर सोफा पे। अम्मा, केन है, कइ देहस बनवा के, त चीखत रहे नून जनाता कि नाय? ये सबे बनइहीं ने, चल उठ। के कहे से? बनवत ही, कहाँ ए बनवत? ओका बझाए देत अरे भतार की गाड़ी, का कहत है रे, इतना झूठ बोलत है तैं? आ? कुकुरी की गाड़ी अस मुँह बनाए हउ, जौन चिंगोरत हउ ना, मारबे के रहा। तै उठ यहाँ से, चल। हाँ दीदी, उठत ही। के कहे से तोका? बझ जाई, दुनो जनी बनाई, लेके जाओ, देबै ने। साल भरे के त्योहार आ, होली आवता, चार दिने में रंगना खेलत जाबू, बनई लेत जाबू, तो तोहई सबे फुर्सत में रहबू। ये बनइहीं के अघवाई देइहीं तोहई। चल तू हर बैठे, अपन बनइहीं दुनो जनी। यहीं बैठी रहबू ना, उन्हन जलन के मारा और न करिहीं। ए दीदी, आउ त यहीं बनवाउ, हम त चलते अबे त काफी भी न कहे, अबे तक नाई बना। इहे माँ लखनऊ रहत, स्टारबक्स से आई जात आई। हम ना बनवाउब, अपन बनवत जइहीं दुनो जनी। चला आवा, चली हम तू। उठा। आव यहाँ रह। दुलहिन हमार माथ छू बनाई दिहू, कम से कम हमें लई जाए भरे के बनाई दे। का करई, बनाई जाए दे, थोड़का होइयो, पाँच छह टा हम खा लेबै। अब हाँ दीदी ये लपटिया ही बनाई ही। हटा, हम जल्दी जल्दी बनाई देता ही, तू ना आवा। अपना भरे के, बनाई दे। अपना भरे के बनाई लेबै, नहीं तो ये सब भतार काटो लोगी ना बनाई ही। ला, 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 लीपा फटाफट। द लीपी। अब जानता हूँ हाथे में लग जाता, फिर वही हाथे ई करा, ऊ करा। ले, ले जा। फटाफट दुलहिन बनवाए ले तू। चट्टे होई जात हमई भरे के, ओकरे बाद रोक देबई। ई कैसा लंबा लंबा बनवत? अरे कैसा तेलवा में छनाए, सब तोरिन के खाए न, ले जा। लंबा लंबा, गोल गोल। पसंद बा है हमन। तोहरे पसंद ना पसंद से होए का? मनत कहत यही से छोप देई मुँह में। अरे त चली आओ, उन्हन बनइहीं। त झूठे काव काव करे है मई। ये कहाई ने सभी पाँच छह टा मुँह अपना पैदा बना लेता ही, जुराजे काट के खा लेबे, रति चीख त लेबे, मौसी बनवाई ले। आग लगाई जाए। ए दीदी! चुपई रहू, जानू नाई, और काम नाई का घरे में? जा कर।